क्यों बनवारी, अपने ससुराल में आए हो ना? हाँ साहब, हाँ, अबहीं तो अपने ससुररिये में बाटी हम। अच्छा, ये बताओ, अपनी धर्म पत्नी को अपने ससुराल में आके, इसके भैया की शादी है, उसके बाद तुम इसकी पिटाई कर दिए हैं? ठीक बा साहब जी, ठीक बा। ये एफआईआर के यहाँ कौनो बात नहीं, जौन होई तौन देखा जाई। लेकिन साहब, तनिका हमरो गलतिया सुने कि हमार कौन गलती बा और कौन गलती नहीं बा। ये झूठे जाके एफआईआर कर दी कि सही एफआईआर के यहाँ काव करे के चाहिए आपका। सुने हमार तनिका बतिया। साहब जी, कलिया इनके भैया के रहा बियाह, आज हुए बहू भोज। तो ये का की जैसे बारात विदा हुए ला, डांस होत रहा, डीजे बाजत रहा। ये अपना नाचक नाते हम्मे पकड़ के लइके गई नचावे। हम कहियो जिंदगी में जब ठुमका नाई मारे हई, तब कैसे ठुमका मार दी? चार पांच मेहरारून के बीच में हम्मे पकड़ के ढकेल दी, हम सबका झिटिक के भागेन, फिर लइके गई, फिर झिटिक के भाग लियन साहब। हम इनसे कहन, "देखो, तोहरे भैया के बियाह है, तहार नाचक मन कहत बाय तो नाच लियो।" और एमे हम्मे बीचे में सानो ना, हम नाचित नहीं। बस ये का की जैसे बारात विदा भय, हम्मे तो जाग रहा मोटरसाइकिल से, हम सोचन साहब हम मोटरसाइकिल से चला जाब, यही 15-20 किलोमीटर रहा, और हमार जानकारियो रहा हरियन। बस ये का की चार पांच मेहरारू बलाए के वही गोबर घरुआए के वही बाल्टी में लाके हमरे ऊपर दरुआए दी। साहब, हम कौनो बात यन्ने कुछ कहबे नाई किहन, खाली खाल वह झिनझिनाक भाग आए हन। अब झिनझिनाक का भाग आए हन, वह अरे साहब जी, अब का बताई, छोड़ा के भाग आए हन। यह तनी हमार गलती बाय साहब। अब ई जान लीन जाए, जब से हम बारात से लौट के आए ना, कौनो में दूसरे के कपड़ा मांग के पहिर के गए रहन, तब से हमार पिंड नाई छोड़त ही, फिर गोबर घरुआए घरुआए हमरे ऊपर बहुआवत ही। अब साहब जी, इन्हें कुछ कहन नाई है, बस इनके कहना हम नाई मानित पाए। हम कहित बा हम जाब अपने घरे, तब ये कहती, "नाई जाक है, नाई जाक है।" हम बिना बदला पूर कैले है, जाए नाई दिया। हाँ, वही के नाते ये गई हैं, एफआईआर कर दी हैं। हाँ, ठीक बा, एफआईआर कर दी साहब, आपके जौन मन कहे तौन करा जाए, थाना ले चला जाए तो थाना चला। लेकिन यह एक बात जान लीन जाए साहब, यह तना हमार गलती बा और कुछ गलती बा वाई नहीं। अब आगे आपका मर्जी, जौन मन कहे तौन करा जाए साहब। हाँ। कहो बनवारी, यार तुम्हारी कहानी बड़ी अजीब रहती है, हैं? तुम रोज झगड़ा करते हो, तुम्हारा मैटर रोज मेरे पास आता है, हम रोज आते हैं, कभी ले चल के दरोगा साहब के हाथे और एसओ साहब के हाथे तुम दोनों को कर देंगे तो फिर जान लो, तुम ही दोनों लोग जानोगे, हम तो कुछ नहीं जानेंगे। इसलिए हम तुम लोगों को समझा रहे हैं कि झगड़ा झंझट मत करो यार, तुम लोग रोज एफआईआर कर देते हो, हैं? शर्म नहीं लगता का? अभी कानून के दायरे में कभी आ जाओगे तो फिर समझ जाओगे, ठीक? अब साहब जी देखा जाए, हम तो जिंदगी हमार बीत जात बा, लेकिन कहियो एफआईआर किहे नाई है। लेकिन ये नहीं, यह हरदम बजायन रहत ही साहब। अब इनके मन में पता नहीं का चलते, हम तो नहीं जानित। लेकिन यह देखा जाए, जरा जरा सी गलती पे हमें लागत है कि हमें बिना बजाए दे मानी नहीं साहब। ठीक साहब, अब यह गलती बा, अब जौन मन करा जाए, तौन करा जाए आप। साहब जी, अब इनके सुन भवा गए हुए, तो टिका हमारो सुन लीन जाए। जब बारात सजत रही, डीजे पे डांस हुअत रहा, इनसे कहन हमें रुपया दे दियो 1000 के खुल्ला, ये खुल्ला धरे रहे। बस ये का कहीं रिसिया पड़ के बलाए के हमें दुई कदम यहाँ कहीं नहीं आओ, कहीं आओ, बस खींच के दुई चांटा मारी। अब साहब जी, हम इन्हें कुछ बोले नहीं है, इन्हें आप ले चल के अंदर करें, दो चार दिन जब अंदर के रहिए तब ये सजइए साहब जी। क्यों बनवारी, ऐसी हरकत की और हाई भाई मार के कह रहा है, ये हमें ऐसी कर दिया है। अरे इतना मार मारेंगे, इतना मार मारेंगे ना कि सारी उज्जत तुम्हारी भूल जाएगी। नहीं, नहीं साहब, ई बात सरासर झूठ है। आज तक इन्हें हम कहियो मारे नहीं है साहब। हमरे बप्पा रहे, हमरे फुफ्फा रहे, हमरे मौसियो रहे, इनके मौसिया, इनके फुफ्फा, इनके काका, इनके आजा, इनके नाना, इनके बड़के बप्पा, छोटके बप्पा, इनके ढेर कुल्ले नात बात रहे, सब हमरे समन्वय रहे। हम्मे ये जब पकड़ी है तो हम झिटिक भर दिया ना साहब, खाली बस। और कौनो एमे बतिये नाई है, झूठ बोलती, हमें बजावे चाहती साहब। अब हमें खाना देहे नाई है साहब, ये देखो दुई प्लेट उठाए, यही सोचे रहे चली खाई ली, लेकिन इतने में का बताइए, बाप आई गए साहब, पेट वेट एकदम हमार झुरान बा साहब। अब का बताई दी आपका हम, कितना रोई, मर्द होई के कितना रोई, आय? अबहीं का रोए हो, अबहीं तो दिन दिन रोइबो तू। देखा गए साहब, देखा गए, कौन मेर बोलत बाटी। ऐसे ही हम एकदम हड़कायन रहा थी, पदियायन रहा थी। हाँ, नहीं अपने बेड पे सोवे दियो कब्बो, ना कुछ, ना खाना खाए दियो सुख से। और जब से इनके घरे आन, तब से हमारी इज्जत है एकदम लूटे पुटार हुई। हाँ, साहब जी, इन्हें टिका आपस समझाए दीन जाए, नहीं कहीं हमारे मूड घूम जाए, तो फिर ये जौन कहा थी एक तमाचा मारे आई ना, दुई तमाचा न मार दिया साहब। हाँ। नहीं, नहीं, औरत के ऊपर हाथ नहीं उठाने का, लेकिन एक बात सुन लो, अपने बप्पा को बुलाओ, और मोटका, तुम भी अपने बप्पा को बुलाओ, जितने नात बात थे सबको बुलाओ, और कल 8:30 बजे थाने पे लेके आओ, वहाँ पंचायत होगा, उसके बाद ही तुम लोगों का कुछ समस्या का हल निकलेगा, ठीक? ऐसे तुम दोनों को हम कुछ नहीं कहेंगे, बिना सोच समझ के हम कुछ कहेंगे नहीं, क्योंकि आज का मैटर तुम लोगों का नहीं, रोज रोज डेली यही ड्रामा करते हो। और दिमाग मत सनकाओ बनवारी, नहीं कभी बिगड़ जाएंगे तो ये जान लो, ये जो तुम्हारी पतली पतली हड्डियाँ वाली शरीर है ना, फिर जान जाओ, तुम जानो, तुम्हारा काम जानो। इसीलिए तुमको कह रहे हैं कि तिका आराम से रहा करो, तौर तरीके में रहो, कायदे में रहो, ठीक? नाहीं, नाहीं साहब, एमे हमार कौनो गलती रहा नाहीं। अब यह जौन बाय तौन बाय, हम सही कहित बाय। अब साहब आपके जौन मन कहे तौन करा जाए। एक बार जब बता दिया ना, कल सारे नात बात को लेके आओ थाने पे। मोटका तुम भी और बनवारी तुम भी, जितने नात बात तुम लोगों के वहाँ थे, देखे हैं, सबको बुला के लाओ, पंचायत के बाद ही कुछ निर्णय होगा, ठीक? आप देख रहे हैं पम्मी कार्टून टीवी। भैया, आप सब से रिक्वेस्ट है कि अगर वीडियो पसंद आया है तो जितना जने देखत हो सभी लोग एक शेयर जरूर कियो। ठीक भैया, भुलायो ना। हम चलित बा थाना, इनके सब आवे, ओकरे बाद तब मैटर को सुलझाई। चलो थाना, चलो, एफआईआर कइके बहुत नीक लागत बा तोहन। चलो, भयू बेइज्जत अब, भयू बेइज्जत। हाँ, हमार का हो जाई, हम तो चलब, बुलाओ ही नात बात का अपने लइके चलो, लात फान के। हाँ, हाँ, चलब लइके चलब, डरान नाई है तुहें, लइके चलब, तुहें मरवाइब, पिटवाइब, दो चार सोटा लगवाइब, जौन मारे हमें खींच के गाले में। हाँ, झूठे झूठ कह दिया, हाँ। नहीं, नहीं, चलो, जब हम मारे नाई है तो हमें कौन डर? हाँ। हे बच्ची, तो वीडियो दिल पे न लियो, आप सबका एंटरटेनमेंट करावे खातिर, हंसावे खातिर, दिल का बहलावे खातिर ऐसन वीडियो बनाई थे। तो आप सब देखत है पम्मी कार्टून टीवी फेसबुक पेज पर, वीडियो का शेयर जरूर करिए आप सब, ठीक? अगले वीडियो में मिला जाई, तब तक के लिए जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम।